ए अम्मा, मने ई बता, ई के ई लिस्ट बनाइस बजारे का? मने ई के लिख दिस के इतना अनाड़ी है घर मा? आय, आय? का हो, तू तो बड़े शौक से लिस्ट बनावे बैठी रहू। के बनाइस बुढ़िया? के बनाइस? ये जौन गुणवंता पतोहिया लायू, इनहीं रची है, बनाई है। काहे बाबू, पढ़ना मिला था का? शौकियात रही, कहन ला हम बनाई दी तब छोड़ ली है कापी पे। अरे मने यहाँ लिखा है 1 किलो मूत। अब बताओ, मूत ऊत के मंगावत हो बजारी से? का हो भौजी, 1 किलो मूत मंगावत हो? कहूँ ऐसन तो ना है कि बाबा रामदेव चेला हो तू? ये हमरे घर मा मूत ऊत ना केउ यूज करी। तू जहाँ साहेब हो वहीं यूज कर जात होई। बाप रे बाप। अरे मने पूछ रे बेटवा कि गाय के मूत लिखे बा कि भैंसी के रे? हाँ, के जाने गाय के, भैंसी के मूत यूज होत हो उनके घर। जा भैया, तोहरे जिंदगी के सत्यानाश होइ गए। कहाँ से उठाए लाए वन्हा? अरे हम जहाँ से उठाए लाए तहाँ पटकियो सकी थे ले जा। अरे मने इतना तो कुबत है ये है। तोहरे लोग घर भर मिलकर सोचा था इनके नैहर सैहर ना आई है, वही उठावे तो फायदा। और ये मनसुब्बा मना रहो कि हमरे नैहर ना आई है। अभी कहला हमार महतारी हमरे लगे फोन लगाए रही, बरोबर हाल चाल लेवल हुआ था सबसे। देखो भैया, कैसे धमकी देत ही है। इनका महतारी नैहर से फोन का करे लागी, हाल चाल का इनके लेवे लागी, तब से यही इनका पैर आसमाने पर रहत है। ए, अपने आप का समात ही नहीं, छठे आसमान पर रहती, बड़ा घमंड होई है। अभी तक कोई फोन फान ना आता तो नेवर रही कि ये हमरे लगे शुरुए से होत रहा फोन फान, हम बतावत ना रहते हो। लाओ, ऐसे कुल झूठ बोल दिया करिए और का करी। कोहो मने ये बताओ कि तू सही मुतवे लिखियो है? देखो भाई, हम जितना पढ़े लिखे हई उतने भर कह पाई। तोहरे दोनों बहिन बहुत अंगिराती रही, हमें आपन बड़ा शान देखावत रही। छोटको तो और हमार मजा लेत रही, लिख के देखाओ, लिख के देखाओ, देखी जानत हियो। तो जौन मेरे जानत रहन, तौन मेरे लिखे। हम मूत उत ना लिखे, ना जानो कि ना आई। अरे मने अब सुतारे, अब का बताई, अब बुढ़िया पढ़, पढ़ के अच्छा। अरे भैया, तू कहा था तो हमरे विश्वास नहीं है, का पढ़े का है? मने तू कहूँ झूठ बोलबो? मूत ऊत लिखो तो अपना जाओ ले आओ। अरे भाई, हम मूत ना, 1 किलो मूली लिखे रहन। अब अपने हिसाबन तो हम 1 किलो मूली लिखे ना, तोहरे लोग का मूत देखा था तो हम का करी? नहीं, एकदम से नील रही हो, शून्य बटा भेली रही हो। शून्य बटा जीरो तो रहबे की हम। सुनी था और तहार कुल बहिन कोनो मौसी के यहाँ, कोनो मामा के यहाँ, कोनो बुआ के यहाँ कुल पढ़त ही। तू पढ़ लिए वो दो चार अक्षर। मने माथ चकराए जाए कि हमें का का नहीं लिखल है। इतना ही शौकियाती रही। खबरदार से आज के तारीख से न कॉपी कलम पकड़ायो ना। अरे तो हमारा दिन परीक्षा लेत रही तहार दोनों बहिन, हमार जमात रही तो लिख के दिखाई दी हम। आ नहीं कोनो जरूरी ना है तू लिख के दिखाओ। 1 किलो मूत लिख के बैठी हुई, 1 किलो मूली का। इतना ही ना, लिखा है बाथरूम मसाला। अभी बाथरूम में हम कौन मसाला परी? बाथरूम घर में बनकर टनाटन बढ़िया साफ सफाई यूज कई जात है। वही सकत है इनके कि यहाँ बाथरूम में कोनो मसाला परत होए। कहो भौजी, मने ई बाथरूम मसाला कौन मसाला हो? हो देखो, मने पाँच पाकिट आए तो फ्रिजिया महिया धरा है तो बिना मसाला के बन जाई का? अहि रे मोरी मैया, जा भैया, एकदम से सत्यानाश तहार होई गए, थोर थार नाई बहुत ढेर। बाप रे बाप। मने पाँच पैकेट फ्रिजिया मशरूम धरा है कि बाथरूम हो? हाँ, हाँ, उहे मने। ओ देख रे अम्मा, मशरूम एक बाथरूम कहत ही। गजब परी जाए दादा, इनसे तो नीक हमरे आवत है कुल कहे। मने बताओ, मशरूम का बाथरूम कही है? होई सकत है इनके गाँव कही जात हुए, जहाँ से आई। अब बताओ मने, अगर भैया पगलाई जा तुहाँ पाए के, तो उनका कोनो गलती नाई है। बाथरूम मसाला। हाँ, ई तो कहो मने हम देखे ना, अब जो तो हम पर्चिया ना देखित, और बिना देखे जब हम लेके चला जाए कि चलो लिस्ट बनावा है, और ले जाके दुकानदार के हाथे धई दीत, तो बौराई जात। कहत मने इंसान आहे कि राक्षस सामान लेवे। ए अम्मा, गजब पतुआ तू पायु, बाथरूम मसाला। अरे ननदियो, ढेर हंसो ना, ना ढेर बिचकाओ, कहूँ ऐसे ससुरे तू चली जाबू, है मेरे घर पाए जाबू, तो तोहरा आँख खुल जाई। अरे मने तोहरा ही घथई का हम कि मशरूम का बाथरूम मसाला लिख के बैठा, मशरूम मसाला नाई लिख पावत रही, जितना जानी ततना किहन। हाँ, तो अब ऐसे ढेर कबो करबो ना किहो। और सुनो, अभी इतने नाई। ये तो गजब बौरा हमारा तो पायन, हमार बेइज्जती, बेइज्जती करे हैं, राती कन्ने बताई, क्या बनाना। चार ठो कुकुर लिखा है, ई कौने नस्ल का कुकुरवा चाहिए इन्हें पूछो, का करिए जी, यहीं वहीं का? अरे बाप रे बाप, हे अम्मा, चार ठो कुकुरो लिख के तोहरे पतोह रानी बैठी हैं। अरे हम कुकुर ना लिखे है, कुरकुरे लिखे है। अरे भैया, कुरकुरे लिखे हैं, कुकुर नाई। गजब होई जाए, मने सीधा ही हमें चार कुकुर लिखा है। चार ठो कुरकुरे लिखे रहन, जाने हो? तो मने ई जे पढ़ी, ओके पढ़ के सुनाई दिया, हम सीधे तो कुकुर लिखे ही। अच्छा, अब ना कबो लिखब बस। वो तो हम इतना तोरे दोनों बहिन का देखाव नाते लिख दिया ना, ना लिखित नाई। यानी लोग बिचका बिचका कहत रही, "लिख ले जाबू, लिख ले जाबू, हेलो लिखो, लिस्ट बनाओ, भैया बाजारे जाए वाला है।" ई तो कहो कंफर्म होई गए, जाई ले आई हम सामान, जिंदगी तो नष्ट आपन कर ली है इनके चक्कर में पड़ के। हे, 1 किलो जलेबियो ले आयो, ढेर रोज होइगा जलेबी ना खान हुआ, हमरे भैया लावा करत रहे। ए भैया, 1 किलो जलेबियो ले आयो। ठीक, ठीक। मैं तो हम आपन पतोह बनाइत नाई जो देखे होइत। अच्छा मम्मी, आप ही नाई दिमाग लगाओ कि दुई ठो बिटिया तोहरे वागे हैं। एनहु लोग कहूँ जाइए, एनहु लोग के वैसे कह दी तब। ओ देखो, मने हमार बिटिया कैसे मद्धिम ही हो, हमरे बिटिया मन मा लागी केहू खास बोड़, जितना हमरे बिटिया मन का गोड़वा नाई करिया होत, मतार मुहा है। अच्छा, हम नाई समझ पाए थे, कहिया आप लोग सुधरबो कि हमार नवा जन्म हो मानो मोहा। अब तोहरे माई इतना तो नाई तुहा मोहा पाई, जितना तार माई तुहा मोहाती भैया दादा। अब कहती तो कहबू कि कहा थी, जितनी सुंदर आप हो ना सासू अम्मा, उतनी सुंदर तार दोनों बिटिया में नहीं पीछे माही। केहू मुँह चुनिया ही, केहू चीरा है बीघा भर में। हाँ, ये बकई, देखा थी गुड़िया दीदी, तनिको हमारी इनके दीदम डर नाई है, जौने पाती तौने हमरे लोग का ये बोल जाती। वह चाहती ना कि नैहरे जो चाहे कि इनका बदा भय कब्बो, तो चली जाइए तो फिर इनके पूछी नाई। कहो मने बताओ, तहार नंदी लागे अनहरे, का तू सिक्का आयु? ऐसे तहार भौजाई तोहरे साथे रहती रही, आय? रहती रही हुई तब तो तू हमरे बिटिया कैसे कहा थी? हमरे भौजाई यस दुनिया में केहू भौजाई नाहीं होइहैं, सीधा फुक्का लेके केहू हेरा करे। जौन मेर के समझदार हमार भौजाई ही कि पूछो ना। कब्बहू हमें ना उल्टा सीधा कहे ही, ना हमसे उल्टा सीधा सुने ही। उल्टा हम ही कुछ अपने भौजी के चाहे कह दिया करत रहन। हाँ तो हमार बिटिया ऐसे तुहे कह दिया करती तो काहे तोहरे मिर्ची लाग जाता, तुहू अपने भौजाई घर से आओ। अरे तो हमरे भौजाई में हमरे में हंसी मजाक में कुल होत रहा, यहाँ तो सीधे कुफार बोलत ही। सोचे रहन कि जाब अपने ससुरे और नंदी से और सासू से सबसे बनाए के रहब, हियाँ तो उल्टा होत है। तो रहो बनाए के, के तुहे बान्हे है? मने कौनो चीज जो कह दो तो तोहरे जैसे परी के छुइका लाग जात है। बाजार जाए वाला लिस्ट बनावत हूँ, हमें लिखत हूँ कि का का घटा है, का का लई आओ, मान ले लिखबो किहू, तब जब नाई आवत रहा तो तोहर बेइज्जती होत रहा। कहती तू हमरे दोनों बिटियन से कि हमरे नाई आवत है, लिख दो तोहरे ही लोग। अब हमें लिख दिहू चार कुकुर, अब चार ठो कुकुर, अब ले जाके कुकुर खरीदे लागत। इतना के बौरहा ना है चार कुकुर के जियाई, ओ खरीदे जाई लिखे के नाते। मान लो हम लिखी दिहन तो का चार ठो कुकुर लिख दिहन तो इतना बौरहा लई आई है? अब दिए ना किहो, तोहरे लोग खुद लिख लिया करो। ये तो कहो लड़का हमार होशियार रहा कि जेबी में से निकाल के पढ़े ला। अरे तो का जान लो अम्मा, जतो भैया आज पढ़े ना होत, जौन मेरा बेइज्जती होत उनके दुकानी पूछो ना। और जौन चार कुकुर बतिया चलत है ना अम्मा, कहू कहू काला कुकुर चढ़ाए जात है, बलि दे जात है। का पता भैया सोचता कि हम मेहरारू लेके आई, वही कुल का रसम निभावे खातिर चार ठो कुकुर लिखा है। जाता बा खरीद के लौता तो हजारन रुपए के तीन कुकुर मिलता है। अब तो 5-5, 6-6 हजार का, 10-10 हजार का कुकुर आवत है। हमारो ही पतवा जौन न कराए डारी तौन। अच्छा अब रहे दियो, इतना उल्लू ना बनाओ सब है। ये तो इनके बोलहु नहीं तमीज। अच्छा अब रहे दियो, ई नहीं कहती अच्छा अब रहे दियल जाए। दुनिया की बिटिया भौजाई आ जाती, अपने भौजाई से कुछ नीक चीज सीखत ही। हमरे बिटियन का तो और बिगाड़ देबू तू। आखिर जहाँ जहाँ बियाह बियाह जइहें, कुल बेचारी तनवे सुनिहें कि तोहरे घर में भाई भौजाई नाई रहे, का सिखाई तहार भौजी। ऐसे हमरे बिटियन का ताना मारिहें सब। सास से कैसन बोल जात है, नंद से कैसन बोल जात है, देवर से कैसन बोल जात है, ससुर से कैसन बोल जात है, मर्दे से अपने कैसन बोल जात है, तोहे तो कोनो तमीजे नहीं है। तब सिखाओ ना तू। अब लियो, तू कहा थी? नहीं, कबो कबो आप निकाले ली, कबो कबो तू। ते वैसे निक तू है कहाँ का करे, हम आप कहा थी। कबो कबो आप कहा नहीं बहनी। तो होश नहीं रखे चाहिए ना कि आप ही कही। दूसर के वाय होत ना, तब तक कुल सीख पढ़ लिया। इतना दिन आए हुए, अभी सुधरी नहीं। जैसे ही वैसे भौजाइयो हुई, तब तो कही था कि हमरे भौजाई जौन मेर ही ना, संसारों में हेरे नहीं मिले हैं भौजाई, हम कह नहीं कही। जौन मेर के हमार भौजाई हमरे साथे रहत रही, हम वैसे रहा चाहित तोहरे लोग के साथे। देखो, फिर तोहरे लोग कहू, "अरे नंदी वंदी का सब आप कहा था।" नंदियों का आप कह जात है, हमसे छोटी हुए दोनों जनी। ऐसे का अपने से छोटो का आप कह जात है, कोनो जरूरी ना खाली बड़े का कहो। अच्छा, हम तो जानत रहन अपने से बड़े का कह जात है आप। अब तो जब तो इनके दोनों जनी का आप कहे लागत तो ना हम कुछ जोड़ी हैं। हम तो यह सोचे रहन कम से कम छोटी हुए, आप कहे पद तो नहीं लगाए इनके लोग के आगे। आप कहे का कोनो पद नाई होत है, आप एक ठो इज्जत और सम्मान का शब्द हुए। भक, आप आपे हुए, कोनो शब्द नाई हुई। रहे दे अम्मा, रहे दे, नहीं तोर मूड़ पिरवा दी हवे। हमारो बहिनी गजब है आही हो। मनोरंजन हुए। एन्ने भैया लाई कवाए रे कि हमरे घर में जानो अजूबा आई गई। हाँ। लई लो मजा, लई लो, हंस के लई लो। इतना करी धरी था ना, तब वो सबका बेकार लागी था। ये तो कहो अभी देवरानी आई है, इना है कि अकेला हम ही इकलौती है। तो का देवरानी आवे के अपने धमकी देती हूँ? तहार देवरानी आ जाई है तो का हमरे लोग का खाना पानी बंद कर दी है? नहीं, मने बतिया कही था। अरे हमार कहे के मतलब है कि यही अभी कौन पता कैसन मिली है, इससे पहले में ना केहू सताव चाही। तुम्हें के सतावत है, के लाठी मारत है? मने अभी लड़का हमार बाजारे जात है, तौन कहत हूँ, "1 किलो जुलवा भी लई आयो।" केहू घर भर कुछ कहा है कि तुम्हें कहिस कि काहे मंगावत हो? अब ये कमवा धमवा कह देती हो तो चाहे हो तो काम धाम सबका पतुआ करत ही, तुम्हें भर नाई। ओ हम जानी थे सबका जुलवा भी खाए के मन रहा ही मारा, नहीं तो अब सबका मना ना हुआ तो हम मंगाई थे तो हम बोल जाई तब। ओ देख दीदी। नहीं रे बतिया सही है, हमरो खाए के मना रहा। तब देख भैया तोहरा कहन नहीं है। लेकिन तो ई बहुत बुझैया ही भौजैया करे की। हाँ, बुझैया तो है ही, वो जौन हम तोहरा कह दिया रहा। देखत हो बहिनी लोग, कहती सबका खाए के मन रहा। मने तुहे कैसे मालूम हो गया सबका खाए के मन रहा? बाम की पूछो, सबके अंदर बतिया जान जाती हूँ। जब हम कहने 1 किलो जुलवा भी लई आया तो बड़को नंदियो कही है, "हाँ भैया, 1 किलो लई आया जुलवा भी।" जान गए सबका मन है। ए, पहली बात तो हम जुलवा भी नहीं कह रहे, हम जलेबी कह रहे हैं। वो है मने। अरे वो है मने कैसे? जुलवा भी और जलेबी में अंतर है नहीं है? देखो भाई, एक चीज हम कही तो दोनों कान खोल कर सुन लो, बढ़िया बढ़िया शब्द हमरे बिटियन से सीख लो, बोला कैसे बोल जात है। ऐसे जहाँ चम्मच कहे तहाँ चिम्मच चिम्मच करे ली, चिम्मच का हो? चम्मच कहो। अरे चाहे चम्मच कहो चाहे चिम्मच कहो, जाई मुँहे में जब कोनो चीज खाओ। चिम्मचवे से तो कोनो चीज के खात है तो मुँह मुहरत है। कही ली था चम्मच हो, लेकिन तो चिम्मचवे नहीं करत है मुँह से। हाँ, हाँ, तो जौन शुरू से बोली आहे, उहे नहीं करबे करी तोहरे। हमरे घरे हियाँ चिम्मच उम्मच नहीं चली, चम्मच कहो। यहाँ काव चलत है तो कुछ नहीं चलत। जौन कुलवर चली तौन यहाँ नहीं चली, जौन यहाँ चली तौन कुलवर नहीं चली। ई चिम्मच और चम्मच ई चले वाला चीज हुआ कि तुहे कह जाते सीख लो का है। ई कोनो रीत रिवाज हुआ का कि जहाँ चलत है तहाँ नहीं चलत है, यहाँ चलत है तहाँ नहीं, वहाँ चलत है वहाँ नहीं। गजब आही रे अम्मा। हाँ, कान कहाँ रही बैठावल? अपने मने थोड़ा चली आए हैं, जौन कहा तू कान कहाँ रही बैठावल, बहिर ना है, सुनात है। एक हाथे ताली ना बाजत, तोहरे भैयो गलती रहा हम लावे में। अरे मने अब गलती तो हमरे भैया के रहबे किया, काहे नहीं रहा, हमरो लोग जानी था, हमरो लोग का मानी था कि हाँ उनका गलती रहा, गलती रहा ना तो काहे आघात हला। हाँ, नहीं तो जैसे गोरा रहे गोरी लड़की सुअत। अरे तो हमें तोहार भैया ना मिले रहे होता ना, तो जैसे हम काली रहन वैसे हमरो काला लड़का सुअत। नहीं करा ना हम उन्हें कुछ कहे लायक रहित ना हम, और प्यार मोहब्बत से जमत। हे, तुम ही शौकिया रहे, चली जाओ ना, चली जाओ करिए लड़का। अरे मने हलुआ हुए का कट्ट मारी चबा जौन कई कया है। ये हम मनसुब्बा मना रहे हो, हाँ? हम तो इहो धमकी नाई देवे लायक है कि 2-4 महीना नैहरे चली जाब। लागत है अब हमें अपने अम्मा के फुसलाए के जाही के परी। बड़ा जियरा कच्चा कई डारे ही बीते 6 महीना सब जनी। अगर डोली जाई 2-4 महीना तो कितना नीक रहा। जब मस्ती खाती बनौती सैती कुल मुड़ो पर तब अघाती, अब तो आदत पराई देही सुकुवार होई सकी ही सब जनी। हे, का बरबराती हो? अरे कुछ नाहीं बरबराइत है, उहे चिम्मच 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 का चम्मच चम्मच कहे सीखी था कि आइंदा अब चम्मचे कहब, चिम्मच नाहीं कहब। गजब परी जा बहिनी, एक से एक नमूना धरा रहे आइ गए हमरे घर मा। हाँ, कहो ना गति, ई तो कहो बात बनाए दिहन कि चम्मच चम्मच चिम्मच चिम्मच रटी था। बुढ़िया बहुत कान लगावेली कुल में। अब लाओ सुख कैसे डोल जाए ना और माथ पकाए रही है सब जनी।